अब मोटरसाइकिल तो वह हुए जौन बप्पा खरीदिन रहा, लेकिन जब से हमार बप्पा गए, जब से ही उनके याद में झुराइ गी भाई। मने मोटरसाइकिल याद करत ही केहू का। इनका नौटंकी बहुत होइगा है, बहुत दिन से ये टोपी पहिनावत है, जब जाओ तब कहिहैं आज पैसा नहीं है, कल पैसा नहीं है। बताइत है चल के आज, आज जो पैसा ना दिहिन तो आज इनके हम मोटरसाइकिल खींच लइ जाबे। बहुत नौटंकी होइगे, बप्पा इनके मोटरसाइकिल खरीदिन ना और खूब चलावत हैं। अब बताओ, मने हो देखो, आठ आठ किस्त बाउंस करवाए बैठा है। चलित है, चलित है, आज बताइत है इन्हें हम। हाँ। साहब भी हमरे कान कहाँ फँसाए देत हैं, ऐसा मनई के लोन दे देत हैं। बताओ, इतना बड़ा फराडिया। ओ चाचा। हाँ। ई बताओ, बंसिया के धान वान कट गए कि नहीं? कट गए बाबू। अच्छा। हाँ। बेचिस कि नहीं? अब बेच के पैसो लीस। अच्छा, पैसा भी रखा है? हाँ। अब चलो ठीक है, ठीक है, घरे तो होबे करी। घरे तो हइये है। अच्छा ठीक है, ठीक है चाचा, धन्यवाद, धन्यवाद बतावे के लिए। हाँ, चलिए बस। बताई थे। घर के किनारे एकरे पहुँच गया है। अब मोटरसाइकिल हम खड़ियाए दी यहीं, नहीं तो साला मोटरसाइकिल के आवाजें सुनते हो भाग ली। पैदरे पकड़े के पड़ी तब्बे ठेकाई है कि नहीं है। अरे साइकिल मिली रही एकदम नवा, अब मंगनी दे दिहन, सब एकदम मुरझाए उरझाए गए। हमें लागत है बाहरे ही साइकिल खड़ी रहत रही, पोछत ना रहे। पटीदार का तो मंगनी सामान ही नहीं दिए लायक है। सोचत है पटीदार, पटीदार बर्बाद होइ जाए, यही चाहते हैं। अब उनने दे दिहन, कहीं 2 दिन खत्ती चाही, ले गए 2 महीना रख लिए। सारा साइकिल हमारे एकदम चमकत रही, एकदम पुरान होइ गए, मुरझाए गए। हाँ, है तो है। हाँ बंसी। आए साहेब, अरे आओ साहेब, बैठो बैठो, हम तोहरे इंतजार करत रहन भाई, रुको कुर्सी लेके आई। हैं, इंतजार करत रहा, लागत है पैसा दे दिए। या लो साहेब, बैठो। बैठाओ ना, इधर आओ, इधर आओ। हाँ, पहले इधर आओ। अच्छा है, बहुत होइ गए तोहार मक्कारी, बहुत होइ गए। अब लइके आओ, किस्त देओ अपने मोटरसाइकिल के, नहीं तो मोटरसाइकिल खींच के जाई। ऐसा है साहब, पहले पानी वानी पियो भाई, किस्त तो देबे करबे, वो अच्छा, महा कवन बात है। पानी ना पीबे हम, पानी पी के का करबे? हम्मे जौन प्रेशर है वो काम करे के कि पानी पिए के? पहिले मोटरसाइकिल के किस्त देओ, हम निकली, पानी हम चौराहा पी लेबे। ओहो साहेब, देखी थे पैदल आए हो, कंपनी वाले गाड़ी वाड़ी छोड़ लीन का? हम पैदल आई, चाहे मोटरसाइकिल से आई, चाहे हवाई जहाज से आई, तू का ऐसे का मतलब है? जितना कही थे उतना काम करो। ओहो साहेब, ऐसा है, पैसा तो तुम्हें आज मिलबे करी भाई। पानी लाई थे, पानी पियो, चाय बनवाई थे, चाय पियो, पैसा तुम्हें सारा मिली। बैठो, हम लेके आई थे। हैं? अब ठीक है, ठीक है, लइके आओ, लइके आओ, तब तो पानी पीबे करबे। ओ, पानी गिर ना जाए भाई, केबल भी बाद में लेके आए ना। या लो साहेब। रसगुल्ला लइके आवा है, यतने खातिर पात। हाँ, पैसा कमाया है तो खातिर पात तो करबे करी। चलो ठीक है, रसगुल्ला मंगाई लियो। बिल्कुल। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तो रुको, खाई ली, ओकरे बाद चाह बनवाओ, पी ली, तब पैसा देओ, पैसा लेके जाई। तू बड़े नीक मनई हौ। टेंशन ना लो, पैसा सब मिले तुहैं। हाँ, भले दौड़ाए हो अत्ता दिन से, हाँ। लेकिन चलो, ई काम तो नीके करे हो। हम कहा भाई, पैदल आवत हो। हाँ, हाँ। रास्ता में चले हो, इतना घाम है, सुबेरे चले हो, वो घर हमारे इतना दूर है भाई। हाँ, हाँ। प्यास तो लागिन गए हो, हाँ, तो बिल्कुल। पानी वानी पी लो, खानो बनवा दी, खा लो, पूरी पनीर। अरे नहीं, नहीं, खाना रहे दो, खाना रहे दो, खाली पानी और चाय पिवाई दो। अच्छा। बस। हाँ, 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 हाँ। होइगा काम। 10 रुपये की मिठाई देहेस काम बनाए। अब चलित है ससुराल भिया, ताला मार दिया। जब तक ये उठिहैं, उठिहैं, तक फलाने निकल जइहैं ससुराल। टेंशन ही ना है तनको। चली साला, हो लो, बूशर्ट पहिने ही ना यार, क्या बताएं। शुक्र मनाओ बाहर टांगा रहा, नहीं तो गड़बड़ाए जात। उल्टा सीधा पहन लो भैया, रास्ता में सही कह लियो, नहीं तो ई जाग जाई कहूँ तो अब पैसा मांगी। चलत है फलाने ससुराल, तो हियरो साहेब फलाने के। हाँ, अरे दादा रे दादा, ई का सार खवाए दिस रहा हो, हम तो सूते गएन, बेहोश होइ गएन, कई बजा? हाँ, घड़िया भुलाए गएन आज घरे। हाय रे दादा, ई तो संझा होइ गवा, कहाँ गए? ए बंसी, बंसी, पनियो नाहीं पियब, नाहीं पियब, नाहीं तो पनियो में कुछ मिलाए होई। बंसिया कहाँ गए रे? अरे हो देखो, हो देखो दादा, ताला मार के कहूँ निकल गवा। ए सारे हरामी कुकुर, अत्ता दूर से दौड़त पेट्रोल खर्चा करत आया हन, बताओ एक ठो रसगुल्ला खवाई, वो बेहोशी के दवाई मिलाई के हम सूत गएन, अपना भाग लिस। अब का करी? अच्छा करे रहन, अच्छा करे रहन, जवन मोटरसाइकिल दूरे खड़ियाए का रहन, नहीं तो ई सार हमार मोटरसाइकिलियो लइके चला जात। चलित है, चलित है इनके अबकी इनके सारा होशियारी इनके गाँड़ी में घुसेर देबे। अबकी आइब तब बताइब इन्हें हम। सा हमरे घर वालन के का कहत, का बता। देखो, गंदा, इतिया, ये पूरा दिन इधर उधर बहार ले हैं, बरंडा चिक्कन है, लेकिन कौना तरी बरंडा ना चिक्कन। कुर्सी अंड भंड बनाए रहा। ना भाई, ढंग से लगा दी, कोई आवे तो बैठे। इनके काम ऐसे रहा कि का बतावे। ये तो सही है, लेकिन ये हाकी हियाँ का करे के रखा है भाई? हियाँ रखा है बिलगाए मनई कि जाबो बंसिया घरे तो हकिया हकिया मारी। बस। सरऊ हमसे बहुत होशियारी करिन ही। आज चली तो देखी तो 8 रोज होइ गए हुई, आज तो आई गए हुई है अब तक। हाँ, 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 आ गए। ओए, ओए बंसिया है, इधर आ, इधर आ, इधर आ। साहब। हैं? वही दिना का खवाए रहे रे हमका? का खवाए रहे बोल? भाई रसगुल्ला खवावा रहा, और कहूँ जहर माहुर खवावा रहा? जहर माहुर खवावा हो तो तुम ऐसे खड़ा होते हो? जहर माहुर? अरे जहर माहुर तू ससुर खवाए सकत हो, हम कौनो बड़ी बात नहीं है। ओ, जहर माहुर काहे खवाए साहेब? आखिर बताओ हम, ए, तोहार हमसे का दुश्मनी? दुश्मनी? दुश्मनी तो है है, तब तो हमें कुछ खवाए के बेहोश करके अपना भाग गए रे। हैं? ये बताओ, पूछो। बापा तोर जब लोनवा लिहिन ना, हाँ। मोटरसाइकिलिया लिहिन ना लोनवा पे, हाँ, हाँ, तो ओका जमा करे के चाही कि नाहीं जमा करे के चाही रे? हाँ? ओहो, बप्पा का अपने बुला, बप्पा का अपने बुला। है ये ना है भाई। हैं? बप्पा हमार है ये ना साहब, वो तो स्वर्गवास सिधार गए। हैं? स्वर्ग सिधार गए तो साले मोटरसाइकिल तई चलावत है तो तई दे पैसा। ऐसा है साहब, मोटरसाइकिल तो हम ना चलाई थे भाई, हम चलाई थे साइकिल। देखो वही दिन आया हो तो साइकिल हम पोछत रहे एकदम। हाँ, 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 तो मोटरसाइकिल कहाँ है? मोटरसाइकिल भाई खड़ी, अपन देख लो, खींच ले जाओ मोटरसाइकिल, हमें ना चाही, गिरवान छोड़ो भाई। पैसा ना देबे? पैसा हम ना दे पाए, एक एक रुपये के मोहताज हन, खेती करे के सब खाद पानी है ये ना है, अब हम तुम्हें पैसा कहाँ से दी? अच्छा है, चल, चल मोटरसाइकिल दे, हम लेके जाई कंपनी में जमा करी, साहेब हम्मे पकड़त है, हमार गिरवान पकड़त है। ओहो, देना क्या है साहब, मोटरसाइकिल उधर खड़ी है, ले लो, खिंचवा लो। अरे उधर किधर खड़ी है, चल के बतइहो। ओहो, चलो साहब। आओ, आओ बताओ हमका कहाँ ही मोटरसाइकिल? इधर चादर फैलावा है, यहीं किया है वो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, मून मान के रख्या हो, ई काम बहुत बढ़िया भाई करे। बप्पा हमार कहेन ना, मून मान के हिफाजत से रखो, हमार निशानी हुआ, इसलिए मूनी मानी रहा। ठीक है, तो चादर हटाओ। जैसे नवा नवा गाड़ी खरीदे थे तो हटावत है। हाँ, हाँ, हाँ। कौन सा? हटाओ, चाहे जैसे हटाओ। ये खुलबे ना करा, रुको, अभी तू ना देखो भाई। ये कहाँ फंस गई? ये ले। आ, तेरी की, अरे मने ई मोटरसाइकिल होए कि कबाड़ होए रे? हाँ, ई मोटरसाइकिल होए कि कबाड़ होए? बताओ, 40,000 रुपये तोर लोन के बाकी है, और मोटरसाइकिल कैसे लोन में कटी? साहब, बोल। ऐसा है। हाँ। अब मोटरसाइकिल तो वह हुए जौन बप्पा खरीदिन रहा, लेकिन जब से हमार बप्पा गए, जब से ही उनके याद में झुराएगी भाई। मने मोटरसाइकिलो याद करत ही केहू का? उल्लू, उल्लू समझे हो हम्मे, उल्लू? उल्लू साहब हव नाय, आप उल्लू नाय हो, लेकिन बात समझो, मोटरसाइकिल जब कोई उस पर चढ़त ना है, तो भाई ये वो याद नहीं करी आदमी तो झुराबे करी। आ, तेरी की पैसा है, ई मोटरसाइकिल तो 40,000 के तरे ना कटी, पैसा तो जमा करे के पड़ी। ऐसा है साहब, हाँ। पैसा बंसी एक पैसा ना दी है, हाँ? ठीक? हाँ? मोटरसाइकिल ले जाओ, को ले जाओ, नहीं तो कहा ये ना 4-5 हजार में बेच के भाई हमार खेत बोवे के पड़ा है, ले आई बोए डाली। हैं? ठीक है, ठीक है, तू यस ना मनिहो, तोहका खत्ती पुलिस लावे के पड़ी। अरे। तोहका खत्ती पुलिस लाई और साले तोहार घर हम नीलाम ऐसा कराए है साहब, हाँ। पुलिस के तो रोब ना देखा, नहीं तो उठा के कुदरा मार देब, गर्दन कट जाई, चले जाओ, यही भलाई है बस। धमकी, धमकी, एक ऑफिसर का धमकी। धमकी, धमकी। मार देब कुदरा से वलर जाबो, चले जाओ, यही भलाई है। मोटरसाइकिल तुम्हें दिखावा, लइके जाए को तो लइके जाओ, यहाँ फलाने के मूड़े तांडव ना करो, काट दीहैं, बताए देत है। दइ लो, दइ लो तू धमकी, तुहका पुलिस लइके आई, तब देखत काटे हो।